अरे पतोहिया कोइली, अरे मुइली का बियाह नरदहवा से कराए दिहे होते। सुनित है दादा कहूँ दूसरे जगह होत हवा कर। बड़की माई तो हम का करी, हमार बप्पा लइ गए कहूँ तय कइ दिहिन। अरे कल्हिया जात रही तहार बहिनिया छोटकी, जब तोहरे बप्पा आने आए रहे, अखिया में आंसू भरे रही बेचारी। जानित है अम्मा काहे अखिया में आंसू भरे रही, उहे जौन चिरकाहे देवरू से ना ओकर बियाहवा भई यही मारा। अरे कवन कही तहार बहिनिया चान के परी हुए, कराए दिहे होती नरदहवा के भयवा चिरकहवा से, जैसे तहार बहिन रही तैसे ऊ रहा। बुढ़िया माई देखो, हम नाई जानित कुछ, हमसे ना कहो। कहूँ हम बप्पा का अपने तो सिखाए नाई दिहो है, तोहरे लोग हमही का ग्यारह मा लेत हियो। हमें तो लागत है कोइली दुल्हनिया के माई दादा सोचे होइहैं, यक्का घर मा ना बिटियन के बियाहवा करी। आज यह दतुला बुआ नीक बात कही, हमार बप्पा पहिलवे कहत रहे कि जब नाई कहूँ पटरी आई तो कोइली के देवर से कह देबा, और जब तो कहूँ अलगे पटरी आई गए तो अलगे जगह ही करबे, नाई तो दोनों वही घर ही मा कह देबा तो लड़िहैं। अरे तो दुल्हनिया अतना तो अपने बप्पा लगे फोन लगाई के कही सकत हियो कि बप्पा चिरकहवा क चाहत रही। आही, चली अब हम अपने बप्पा से कही कि ए बप्पा, तहार छोटकी बिटियावा हमरे देवर क चाहत रही, ऐसन दादा होई सकत है? ऐसे केहू बाप से कह पाई? जाओ बड़की माई। सुनत हो पछुआहा? सुनित है, सुनित है, बोलो काव? तू कह दियो ना कि लाओ दियो फोन नंबर अपने बप्पा का, हमरे लोग बात कैली, हमरे लोग कह दी। काहे से चिरकहवा बहुत मानत जानत रहा बहिनी वका। अच्छा रुक जाओ, कहित है। हाँ कहो, कहो। ये कोइली पतोहिया, अपने बप्पा का फोन नंबर हमरे लोग का दे दियो, हमरे लोग फोन कई के बतुआई ली, बताई दी वन्हा। हाँ, हाँ, तोहरे जब लाज लागत है तो हमरे ही लोग बतुआई ली। फुरे कहिस पछुआहिया, फोन नंबर दे दियो अपने बप्पा का तो। देखो, देखो, यह कमी तोहरे लोग मा है। देखो के समाज मा आवा चाहत ही, अब दे दीत है फोन नंबर बप्पा का अपने। जाओ बतुआई लो, कह दियो। हम तो वैसे सोचित है कि कहूँ ऐसने जगह ना कहूँ हमरे मुइली का बियाह हो जा, जहाँ लड़कवा दारू सारू पियत हुए, पान पुकार खात हुए, सिगरेट पियत हुए, ओसे निक तो लाख गुना निक हमार देवरा है। हम तो इतना सोचते है। तो सोचत हियो, तो लाओ दुल्हन दियो फोन नंबर, हमरे लोग बात करी तोहरे बप्पा से। हम फोन उन नाई लगे धरे है, चलो घर मा वही दे दी फोन नंबर। सही कहू सब है, फोन नंबरवा अगर मिल जाई तो फोन कई के और बताई दे कि हमरे ही घर मा बियाह है, हर बार कहाँ भटकत हो। दतुला बुआ तो सोचत होइहैं, इहो बियाहवा निपकाई दी तो पाई जाई नियग। अरे काहे ना सोची, तोहरे दाई सोचियन, तो तोहरे देवर क दाई ना सोची? का रे अम्मा, कोनो बगद कहित है? हाँ, हाँ, फुरे कहत है, फुरे कहत है। अरे तनी जुतवा पहिन के बैठा हो, भीतर बाहर हो जाओ, नहीं बुआ उआ खइहैं नाई। हाँ, बिना मेहनत का बना बनावा पाए जइहें बुआ लोग, खइबे नहीं करिहें कहो। उहे देखो दतुला बुआ चापत ही बैठ के। अबहीं तो खाली लिहे बैठी है, अबहीं तो हम मुँहो में नाई डारेन, कैसे तोरे देखाई गए? अरे उहे मने अब खाबू नाई। नजर न लागा हमार कोइली मेहररुआ, आज बड़ी सुंदर लागत ही। एक ओर नजर आवत हो और एक ओर कहत हो नजर ना लागे। एक तो मसाला पीसन मछरी का हाथ भभाए लाग। जब यह घर मा केउ नात बात आई जाए तो हमरे नरक होत है। अरे नाई जाने हो। नाई तो बतैबू तब तो जनबे काव। हे बाऊ, डर लागत है कहूँ दतुला बुआ कह ना दिया। अरे तू कहो, कहो, हम कुछ नहीं केहू से कहब। आज तकुल एतना बात कहू, केहू से कबो कहन? हाँ तो सुनो, आज हम सूती रहन, अब बाऊ जैसे सूत के उठन तैसे बड़की माई आई, कहत ही, "हे दुल्हनिया, अरे चलते पाँचों नंदियन के हमरे गोड़ धई लेते।" एक से एक रीति निकारत ही ससुरारी मा सब है। अब सूत के उठी तो अब गोड़ धरे करती हेरी ठाव ठाव सबका। तो हम कहाँ रहन जब तुहा बड़की माई जगावे आए रही? कहाँ रहो? घोड़ा बेच के सुतत रहो और का? हम बाऊ मछरी भात बनाए दिहे हई और थोड़े का मछरी बाकी है, अभी ओका फ्राई कई का उहो बनाए देबा। बाकी तो बाऊ रोटी वोटी नहीं बनैबा। तब रहै दियो ना, रोटी दतुला बुआ बनाए दिहैं, कहो दतुला बुआ। अबहिन तकुल तहार मेहरारू कहत रही हम बड़ी फॉरवर्ड पतोह हई, अब का भय? काव भय काव, कुल फॉरवर्डई खतम होई गए। जब नई नई बियाह होई कार हम तब फॉरवर्डई रहा, अब नाई है। चली जिंदगी भर ही ससुरारी मा फॉरवर्डई दिखाई कि जोने और नरक रहे कि बड़ी फॉरवर्ड आए बाय। हाँ, हाँ, अब धीरे धीरे तोहरे अकिल होत है। तब और का, जब मुड़ो परत है तब अकिलिया होत है। बहुत पुलुक पुलुक देखावत रहन सबका कि बड़ी कमेड़ा पतोह हई। और जब देखेन कि हमार कसर निकरे लाग, बस कहन हे, अब यह गुण लगाव परी कि कहि दी, हमहू मनई होई, इतना फॉरवर्डई देखा तो मर जाबो, तू तो और एक एक बात खोदत हो। काव हम खोदित हो, तू ही खोदत हो। अच्छा सुनो, जानत हो, मुइली का बियाह बप्पा हमरे कहूँ और तय करत हैं। तब हमरे चिरकहवा का का होई हो? काहे हो, तोहरे चिरकहवा का कहूँ धरता खाए है हमार बप्पा? तोहरे ही घर मा आवे करती कुल बिटियन पैदा करे हैं कि सब तोहरे ही घर मा आई जाए? बकिर त चाहे जौन हो बाबू नरदहवा, जब एकर बहिनिया जात रही यहाँ से मुइली, तो अखियाँ मा आंसू भरे रही। हमें लागत है बेचारी का मना रहा ही घरे मा। हाँ, मना रहा तो रहत नहीं, हमार बप्पा जहाँ करिहैं तहाँ होई। तो पहिले मुइली से जान तो लिया करा तोहरे बप्पा का। अच्छा, अच्छा, देखब तू बड़ा होशियार बनत हौ, जब तोहरे बिटिया होई तो देखब तू अपने बिटिया से पूछ पूछ बियाह हरबो। का करे बिटिया से पूछब? हाँ तो वैसे जानो, हमार बप्पा कैसे पूछ लिहे मोइली से। ई तो बहुत बुरा खबर सुनाई तू हम। ओ, ई तो तोहरे ढेर पिराए लाग सुनि के। तो मने काहे नाई, हमार चिरकहवा इतना चाहत रहा। बहुत जान लबलबान हो कि हमरे छोटकी बहिनिया के ही घर मा बियाह होइ जाए। ऐसे जैसे भीतर खनवा बनाइत है और जुतवा पहिने बैठा हो, ऐसे उ बैठी रहे तो बैठ पौते हो? कम से कम अपने मन का राजा तो हो। चाहे जौन हुआ, हम बात करब तोहरे बप्पा से। ज्यादा नहीं करो, का हमसे कहत हो? अरे, जब तो मुइली से होइ जात तो तोरे मेहरारू का आराम होइ जात नरदहवा। इतना काम एकरे ऊपर तब नाई परत। ये नाई न समझत ही कुल बुआ। खूब समझे हई, और काम बढ़ जाई। इतना बढ़िया मछरी बनाए रही और ऐसन खबर सुनाई कि खाए के मन नाई करत है। ओ देखो, चिरकाहे से ज्यादा तोहरा हालत बुरा होइ गए। मान जाओ मुइली, कब्बो आज तक तुमसे कुछ कायन नाई आए। हे, ई तो निहायत बौरहा मर्द तू हम्मा मिला हो। अब गरियाइबा करब। दुई जूता मार दियो, बकिर तो तू गरियाओ ना वीडियो मा। अच्छा ठीक है, ठीक है, तू रिसियाओ ना, हाँ? रिसियाओ ना। अच्छा तू हट्ठू गाना गा के सुनाई देत है। कौन कहे तू रिसियालो तो हमार जियरा अंदर वहाँ से कचोटे लागत है। हाँ तो कचोटी नाई जब तार मर्द होई, असरवा तोहरे परी। ये दादा। अच्छा ना कचोटे जियरा, तू खाई लियो। हाँ तो सुनाओ देखी का गाय के सुनाइबे हूँ हम्मै। हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ, जरता कराही तेला डाला रजऊ। हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। हे, ई गनवा तो हमार बड़की माई गावत ही। हाँ तो चुपाई मार के सुनो, एक तो तोहर कोनो बड़की माई बड़ी गवैया ही। सुन बाऊ सुन, चुप रहो। पीसता मसाला हाथ भभाला रजऊ, हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। इतना बढ़िया उतारे चढ़ाव से घुमाए घुमाए तोहर बड़की माई नाई गाय पइहैं, जौन जुरती नह कहि दिया, हे, ई त हमार बड़की माई गावेली, बड़ी गवैया ही, ऐसे गा पइहैं हमरे घर? अब की वाला टकवा सुनो, देखो। घरे जब खइबा मोटाई जइबा राजाऊ, ऐसन सुआद राजा कहूँ न पइबू। होत साँझ घुमा कहाँ जाला राजाऊ, होत साँझ घुमा कहाँ जाला राजाऊ। हे आवा मछरी बनावा तानी खाला राजाऊ। अब यू रिसियान हो कि अब खाई लेबो? का जनी। हे काहे रिसियाइल बड़ा, आवा बैठ पास में, एको दिन खाना सैया खैली न साथ में। सही कहे, सही कहे दुल्हनिया। हाँ तो चुपाई मार के सुने दियो अंधा। हे तोहरा के खबर न बुझाला रजऊ, तोहरा के खबर न बुझाला रजऊ। हे आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। सही, बहुत बढ़िया गाय दुल्हनिया। जेका बखाने तेकरे तो बक्कुर नाई खुलत है। तो हमसे पहिले बुआ कह दिहिस तब काऊ, उहे भर तोहरे औता है। ओ देखो, इतना बढ़िया लाल लाल मछरी तरिया हई, जे खात होइहैं, ते ललचाई जइहैं। खाली देखे में सुंदर लागत है, थोरे चीखे रहे, नोन भरे ही। अच्छा चुप रहो, धीरे बोलो, वीडियो देखा वाले सुन लिहैं, तो यह कहिहैं नोन भरे ही कोइली, और कहत रही कि इतना निक बनाई है, देखा वाले ललचाई जइहैं। अच्छा एक बात पूछी हो? पूछो। काव भला भा तू ई मेर घुरुक का हरदम बोला लो, पूछो। जान परत है हमसे बियाह होइ गया, केतना विपत माया पड़ गए। ना, ना, ई कुल मेर ना बोल दुल्हनिया, अब झगड़ा होइ जाई दोनों परनियन मा। तो है उ नहीं, बैठल ही छोड़ायो। देखी तो तहार हम गाना गान तब ना एको टोक बखाने हो, ओकरे बाद मछरी में कहत हो नून भरे हो। उ जौन थरियवा मा परसे हु अगवा धरा है हमरे, ओका तो नाई चीखन, बकिर जौन खड़े तरे हु, ओहमा ओतनै नून भरा है जतना मसाला। तब तो गड़बड़ाई गरिए, नून भरा है तब तो खाए लेब तो दिन भर पियासब। एक तो दतुला बुआ कहिया दतना नीक लागत, बिना मेहनत का पाई जात हिया। एक लोटा पानी धरिया बैठी हिया, कहत ही दिन भर पियासब, पिया करे उहे दौड़ दौड़। अरे तो कहाँ कहाँ लोटवा लइके घूमब, जहिया नून चटक रहत है दिन भर पियास लागत है। दादा हथवे हुए, तनिक भर ढेरे होइ गए। कैसे हथवे हुए, दिमगवा नाई है, हथवे का दोष दी है। तो हथवे दहिजरक पुतवे का तो दोष है, दहिना हथवा कानी कहे दहिजरक पुतवा बहुत हरामी है। हथवा कंगरियावत ही। हाँ तो अपने हथवा से कह दिया करो नून तनी थोर उठ। ठीक है, तो वैसे नीक से कह दिया करो, तो कह दिया करी हथवा से अपने। अब जब नून डारे चलब, तो अपने हथवा से कह दिया करब, हथवा तनी थोरे उठे। सुनो एक बात, यह दुई जने खाली हव, दतुला बुआ ही अउ अपना हव, केउ जानी ना पावे कि खड़ा मछरी उतरे है, जौने मा नोनवा चटक है, एका लई जाके अपने कोठरिया मा चोरवाई दीत है, हैं? अहो, जौन करहिया मा बनाए बाटी मछरिया, उहे परोस देबा, सब खाए लिहैं, और जौन थोड़े बाकी बाय, उहो बनइबा, दुई घान मा बनाइब। और अबकिर तनी नोनवा कम छोड़ब, नाहीं तो पाँचों बुआ खइहैं तो कहिहैं दादा फुहरिया नोन भरे बाय। लेकिन तो कहूँ दतुला बुआ बादी मा कहे ना दिया। नाहीं कहब, उपरा का मसलवा निकोल का फेंक देबै, अंदरवा का खाइ लेबै। अंदरवा वतना नोनवा नाई भी ना होई, कहे दो नरदहवा का। हे बुआ, अच्छा देख, कोइली जान पर थोर थोर मोटात ही ना। ई कुल कहाँ तू दाव दियत हो कि केउ निहारे पावे? आज यहाँ हमहू शीशा मा उठ के मुँह देखत रहन सुबेरा मा, तो कहित है, हे, लागत है ससुररिया का पनिया हमरे सूट करत है। अच्छा दतुला बुआ, तुहे नाई लागत है? लागत है ये बाऊ, मुँहा से निकरहू जात रहा है आज, बकिर तो नाई निकारेन, नाई दुल्हनिया कहत नजर आए दिहू। अरे कहौ कहौ, अब करहिया में से थोरे करिखा गोड़म पोत लेबे, नजर न कुजर। अच्छा सुनो, ई जौन थरियवा मा परसे है, ओका चीख के देखो तो, उहम तो नाई नोनवा भरा है। अगर ऐसन हुए तो ओका घर भर खाइ लो अपने, और जौन अलगट्टवा थरियवा मा धरा है कच्चक्का, ओका बनाए के नतौन बतौन का खवाई देब। हाँ, लेकिन थाम्हि के नोन छोड़ेव। हाँ, हाँ। अच्छा झट से चीखो चाखो और दोनों जने यहाँ से जाओ और गाय गाय हम्मा बनावे दो भाई। अबहीं औरो गइबू का? तब और का, अबहीं कहाँ हमार पेट भरा। हे मार लेबै ऐसन सैया रे, मार लेबै ऐसन सैया रे, पटना से चलता दवैया रे, पटना से चलता दवैया रे। ये दादा, इतनी गवैया ही।